गिन ले बाटी हम। अरे, उ गिरे हम, पाखी गिरी, पाखी। अरे, हमारे मुड़ो पाखी गिरत बाटे। और का गिरत हो, पैसो देके वो लेत हो वो। बेचत हा? हाँ। अच्छा ठीक, के रुपये लेबो, ओकर जाई तो बताई। 80,000। 80,000? ओकर सिंग फिंग है ही ना नु भाई मंडी, वो 80,000 ना बिचाए। तब कितना बिचाए? ज्यादा से ज्यादा 40,000 बिचाए। अरे 200 रुपये तोका देब। अरे 200 रुपये, नमक हरामी हम ना करी। जा कह के बढ़ाई दिए, बढ़ा के बोलबा तो 40,000 तो दे देंगे तब। जा। चलो ठीक बा। का भैया? हम भाई बिचाए। कितने के? 80,000 के। 80,000 के? सींग हइये ना बाटे, 80,000 के? हाँ, हाँ, बिचाए 80,000 के। 80 ना भाई। ए, तो कुछ बोल पा। 50,000 दे। बस 50,000? इतने मालिक ना दे, ओकर पुछियो काट के। ना है भैया, तब फिर अब तू ही बतावा, हम 50 बताए, तू 80 तू मांगत है। ओसे कम ना मालिक देही। ना है, 50 हम देते। चले ठीक है, ना बिचाए, जा निकल ला। अच्छा चला, हमार ना तहार। हाँ। 65,000 ले ला। ना, ना, मालिक ना ले। अब 70,000 दे, देवे को दे ना जा। ले आओ, पैसे ले आओ। दूध, दूध बा का देख ना? अरे अबे बच्चा करे तब दूध दे, पहले दूध दे। 65,000 बा? नहीं, नहीं, एक 500 भैया, एक 500 का। अच्छा ठीक है, मालिक के पूछे का बताऊ बा? कह दिए 40। 40? अरे के बाहरे पूछा यार गाँव वाले। पैसा दे दिया है ना? हाँ। अब भैया ना ले जा। काहे आज ना मिले? अबे खात बाटे, मालिक जे खाता है तो ओकर देते नहीं। अच्छा, ठीक बा। अब हल्ला जिन की गाँव में चला जाए, कह दिया करके पूछे नहीं कि 40,000। दलाली कमात का भैया? दलाली ना यार, गाँव वाले बड़ा हरामी हैं। जा। हम सोचे दलाली कमात। जा भैया ना ले जाए। चला ठीक। हाँ, जा। चला, 30,000 हमार। मालिक। कितना बा? 40,000। 40,000 देवाए और कुछ नहीं देवाए पाया के? अरे, ओकर सींग फींग ना का बिचाए? का कहे से? का सींग ना ओकरे? मेलम ना बिचाए उ। मतलब, तो कितना देस है? 40? 40 देबे केस। काम दलाल है का यार? जनात रहा हमें। हाँ, दलाल हा तू। हाँ। देना डोलाओ, पैसा गर्मी हमरे लाग। पैसे का अपनी गर्मी हमरे लाग वाला तू डोलावा, पकड़ा। अरे ले ये पहले हमरे लाग, पहले तू डोलावा। ज्यादा बोलबा? अरे मालिक, वहाँ तोहार गोड़ तोड़ दे। 30,000 बात बा, समझ ला। बस वही 30,000 समझता है। चला, अच्छा ला, 100 रुपये रख ला तू। 100 रुपये की चड्डी ना मिलत। अरे यार, ब्रांडेड चड्डी जिन पहनेगा, समझ नहीं आए। ब्रांडेड हम पहनते, समझा? तू हमारी ओर से ला, पहन ला। ठीक है। चित्थड़ अच्छी मालिक। बात है। चित्थड़ मालिक। हाँ, मालिक आओ, तरवा वाली दे देना, ठीक है? अरे हाँ। दे दे। हटा। अब अगर ना देबा, हाँ। भाई छोड़ खाक देबे, भाई गई कह देबे, चोरवा दे। 500 के दे। 30,000 बात बा, ना देबे, कब तोहार? ना देबा? अब वो चित्थड़ आदमी है यार, तोरी के ड्यूटी करे। तू मर गया बा ना? हाँ। तू अपने डायरेक्ट जाबा तो क्यों लेने जाते ना, चित्थड़ आदमी है, पता ना मालकिन कैसे, तू समार मालकिन तोरे के लगे कैसे। अरे यार, तू मालकिन कहाँ हरदम जात है? हम मालकिन भगा ले जी आप। तोर इतनी औकात बा? भगा ले जी, देखी पैसा दा। तो उसी से मारने पाही मालकिन, समझे ना? पैसा दा। ले 100 रुपये पकड़। अरे यार, ले 30,000 में तो 500 कटौती कर भाई। आए, बहुत बढ़िया मालिक। बेना दा डोला, बेना, बेना, बेना। ला पहले बेना। अरे यार, ये पकड़ा। एक नोट और दे। आगे जिन बढ़ावा सब। हमारा से का मालिक? सॉरी, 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 मालिक लग गया, लग गया, लग गया। सही से रहो, कहते हैं हम। मालिक गिने, गिने, पैसे गिने। हमार दिमाग खराब होता बा। दिमाग खराब होत नहीं। गिन ले बाटी हम। अरे, उ गिरे, हम पाखी गिरी, पाखी। अरे, हमार मुड़ो पाखी गिरत बाटे। और का गिरत हो, पैसो देखे वो लेत हो वो। हाँ, पैसो देखे लेत हो वो। यहाँ बा। बताओ मालिक। का कोसी का है तू? कैसी? जौन भैंसी खरीदी जौन आया है। उसी में के मालिक बेचत हैं। हाँ, तब? तू काहे कितने के? हाँ। हमके 40,000 के। करे पगला, हम का करत उसी? काऊ? हम करके बढ़ा चढ़ा के बोले कि 40,000 तक मिल जाए ने। डायरेक्ट 40,000 बोल दी तू। नहीं, हम 50 बोले मालिक, मालिकिन कसम। मालकिन कसम गलती जिन खाओ कर। हाँ। आपन कसम के, आपन कसम। तोहार कसम मालिक। अच्छा धन्य हो, धन्य हो। कै लीटर दूध बताया हो का? हम कहे बच्चे नहीं दे का दूध दे। ए पागल हो गले का? हाँ। बच्चा आज को 12 दिन हो दे। आए का कहे? कई छोटा है सारे पूरा खानदान में। बचवा का किहे तब ओका? अरे बचवा बैठा बा, बैठ के लगा। हम तो कहे मलकिन नइहरे पहुँचा दी ना, ते हम वैसे कहत रहे। ई हरामी की बचवा ह बाटे, अब हाँ आए कहे बचवा कितना जल्दी बियाई भैंसी, और भैंसी इतना जल्दी कैसे सही होइ जाई? अरे दूध देखे लेके जाए, चला, इतना टेंशन जिन करा। ए, उका बाय भैंसी ले वाला? 12 बजे रात मालिक। चोर तना सरऊ, हमारा और गोरगुना ले चला जाए। ए, मालकिन के ना लेके आए, भैंसी लेके आए। और अरे यार, तुम पागल कर दे हमारे, तू मालकिन का नाम ले बीचों में? वैसे वो है नहीं, नहीं तो हम वो सोची थे हमारे वो हमार मालकिन करिए के ना जाऊँ, कहा था करी, हरदम भैंस, भैंस। मोड़ किस बाटिन? अरे भुअर की भैंस समझ लेते। हाँ? भुअर की भैंस समझ लेते। हाँ, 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 हाँ। अरे यार। 12 बजे रात क्या है? उसी फोन कह दिए, वो चोर ना होने। हाँ। चोर ना हो, चोर ना हो, चोर ना हो। उसी फोन कह दिए, 2 दिन बाद आया। चाहे जब आए, तू मालकिन रखाया, भैंस हम रखाओ। सुना। हाँ। कह दी 2 दिन बाद आया, भैंसी ये भैंसी बच्चा दे रखी रहा है, 2 दिन हमारे नहीं है, ओकरा ले जाया। ओके। हाँ, तो सोचे ना, भैंसी बच्चा दे ये। क्या पैसे दे क्या हुआ? पैसे घर में दे क्या हुआ? हाँ, और मांगे। अरे, हाँ, तो कौनो भरोसा नहीं, वहाँ तो मनई वाला छोड़ लेबे। मांगे माल, भाग, भाग।